कुछ ना पता, हम तो रहे बाहरे। सुना पहिले, तू बाहरे बाहरे है ना, घर ढूढ़वा चोर के होइ सकत हो, तार माई होई, चोराई धइ देत है, नाम लगा दे, पता ही है ना। हाँ। हाँ। वैसे चाउर तो झुराई गे भैया हमार, काम भगवान कर दे, चाउर झुराई गे, चले ओके पिसाई दे, बांध दे, है लड़किया खाई है। का माई, बहुत सबेरहा तू आज ये बैठी रहो? ये चाउर झुरवावत है बेटवा। अच्छा। चाउर झुरवावत है, का बताई है, तू तो बिट्टी की खिचड़ी जाए। अरे तो हम देबै खिचड़िया? तो और के दे? ए, तू लेके जाओ तो दिन भर मेहर लेके पसरा है घरे में, तो ना समझ में आवता कि खिचड़ी जाए कि नहीं जाए, तो हम ही कुल करब। ये है। जब लेके जावा तबे जाए है। अरे माई, खिचड़ी ले जाए बिना हम कुल सामान ले रखे है, ओका जब बनाऊ, बनाए हो? हम कुल के है, जब मेहर भतार जब सोई खनियावत तब तो जाए। अरे हम मेहर को पकड़ हो, हम तुहार सुने से ना। हमार सुनत है तब लेके कैसे जावे? वो तो जौन कहियन उहे सुन लेबा तू उनका, तो तोहार दिमाग तो फिर जाए। जा ऐसा कर, तू पैक कर, आज ले जाब हम। चला हम जाते पैक करे। जा, आज ले जाब हम। हम कुल बांध छान के धरे है ना, पैक एका सुखवा के धरे है, घरे पिसाए के बन जाए, एहू की ढूढ़ी ले जा खाई। कहो, कहाँ बाटू? का हो? ऐसा करा भाई, ठंडी बहुत पड़ता है। हाँ, ठंडी तो लागत है। जाए खिचड़ी लेके हमार जूता मोजा ले आओ। कहाँ खिचड़ी ले जाबा तू जवन हउवे? अरे बहनी के ले जा भाई। अरे बहनी के यहाँ का जरूर खिचड़ी ले जाए बिना, जब घरे ना आई हैं, घरे होतिन तो सोचित। एकर का मतलब घरे ना बस खिचड़ी ले जाए? नाही ना जाए, इतना जाड़ा पाला पड़ता, जरूरी ना खिचड़ी ले जाए बिना। अरे चार ठो लड़कियां हुई, मामा मामा कहे, मामा आई, मामा आई, रास्ता देखत हुई मामा अरे के। मामा के रास्ता देखत होई तबे धनमा काटत रहत रहिन, तब 2 महीना लग त गइन, चावल सावल कुटाई दिया, जरूरी खिचड़ी जाए बिना? ई कौन बात है? बोलत हो अट्टे पर जमाना है। नाही खिचड़ी ना जाए, जब अपना परदेस बा, इन लड़कियां हन त लड़कियन से का मतलब बा? हम माई कहे खिचड़ी पैक करे बिना कि हम खिचड़ी लेके जाबे आज। जा ले आओ जूता। कि तू कैसे लेके जात है? चार जने और हन, कैसे लेके जाए? तोहई लेके जाए बिना माना है का? अरे ओन्हई सब जब लेके जाए, खुद लेके जाइए ना। जिंदगी भर ही अपने माई कहा करा, जवन कही ना वही करा। हम तो ना जाए देब। देखी तू कैसे लेके जात है, जा। तुम्हारा जूता मोजा ले आओ, हम पहिर के हम साइकिल से ले जाबे, मुड़ी से ना ले जाबे, साइकिल से जाबे हम। जूता मोजा देई, हम नौकरानी ना आई है जूता मोजा देबई। और कह देत हई खिचड़ी जाए के ना चाहे, खबरदार से बताई देत हई। ओइसे तोहार बात मानू लेत, लेकिन जैसे तुम रोब देखावत हो ना, तोहार बतिये न मानब, खिचड़ी लेके जाबे करबे हम। अच्छा, हम कैसे बोली कि हमार कहा मान लेबा, ना जाबा तू? कैसे बोलबू? तोहरे बोली में जहर ना हो चाहे। हमरे बोली में जहर ना रहे, लेकिन हम तो ये कहा अपने बहिनी के खिचड़ी जिन ले जा। अच्छा, ये बतावा, कुल पैदा होत है, तोहार चार लड़कियां खात हैं, ई तीज त्योहार है, एक बहिन बाटे, ओहो के हियां के खिचड़ी पहुंच जाए, दो चार छोट छोट लड़कियां ओहो हन, तो ममा ममा के रास्ता देखत होई हैं, आ तू कहत खिचड़ी न दे है, साल भर में एक बार जबात, ई बहाने कोनो बहाने मुलाकात होत है, ओहो तू रोकत हऊ। तोहार भाई यहीं पे अपन ठीक बा, हमरे कईयो भाई हैं, हम न जाब के उनके पहुंचे नहीं है, तू अपने भाई के मना कर दो, हमरे यहाँ खेली के भौजी ले गए हैं। हे, हमरे नैहर के ऊपर तो जी नहीं चढ़ा तू, हम काहे मना कर दे? हमार भाई लइके ही तो हम काहे ना मना कर दे? कल्लाइक तोहार, अबहीं कल्लाइक तोहार, भाई के ऊपर फिर कल्लाइक है। हाँ, हाँ। खिचड़ी लेके जाब हम। अब यह सुन ले, जैसे तू किसी चीज की फानत हो ना, अरे तोहार बहिनी ना किचकिचातिन का? कैसी? अरे अपने घरा ना किचकिचातिन? तू देखे जातू गाँव में? हाँ, हम देखे जाइत है। बताओ हो। उनकर मनसेधू फोन करत हन, कुल बतावत हन। जमन, अच्छा, उनकर मनसेधू फोन करत हन, कुल बतावत हन, और हम जौन बतावत सुनते ना हो, उनके मनसेधू कुल बात मान लेत हो। अब हम तोहार मेहरारू हई, अब बात तो उनकर मानत हो। हाँ, जा ले दे आवा ना, जवन घरा में धरा हो 4-6 कुंटल, 10 कुंटल, उहउ ले दे आवा ना। कइला गाड़ी मोटर, कइला चार चक्का, कइला लाद फान के ले जा, नाम होए। अरे हाँ, भइवा खिचड़ी लेके आई बचा। ऐसे तोहरा भइया लेके आई ना? हमार भाई तो लेके अउबे रे। ऐसे लेके आई ना? जैसे कहबो वैसे बताओ, हम लेके जाब और वैसे खिचड़ी आवे चाहे, जैसे कहा। नहीं, हम कहत रहे ना कि ले जे दई आवा खिचड़िया। देखा, बात फटाफट पलट के बह गई। का बताइब, अपने भाई बाप के ताना मरवाई। सुना, बात माना कर, त्योहार पे किचकिच मत फाना करे। अब पहली बात, दूसरी बात, अगर कोनो गलती हम करी, ओका रोका समझावा अच्छी बात है, लेकिन हर पर के तुम किचकिच फान दो ना, तोहार सब मेहरारू के धर्म ना आई। सुना पहिले, हमहू माया रहता ननद हई खिचड़ी पहुंचवा, जौन तहार माई जहरवा उगलत हिन ना, हमरे बाबू क्रोध आवत है। हमार माई जहर उगलत है? हाँ, तोहरे विषय में हमें खुदे भड़कावत हिन, कहाँ जात हिन, उनसे फलाने बहुत बतियात हिन, उनसे बतियात हिन। ओनही खुदे कहत हिन कि अपने मनसेधू क तू रोकत नहीं, भियान कुछ हो जाए तो मुँह देखावे लायक ना रहो। तबे हम तोहे घर में से निकलबही नहीं दे। हाँ, हाँ। बढ़िया की तू बताए दू। सही बात बतावत ही तोहईं भले। सही बतावत हो हम जवन है। हमरे महतारी हमरे बुराई, और वो तोसी करे। जितनी नीक तहार माई है, मोहना ट्यू, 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 ट्यू करत ही, तू माल त माई हमार बड़ी नीक है ना, ओतना तोहरे पीछे बुराई हाँ, हाँ, करत ही। तोसी नीक हमार माई बात नहीं हम। भगवान कहाँ तोहर माई बनी, हाँ। खिचड़ी लेके जाबा? हाँ, खिचड़ी लेके जाबे। नहीं। जा, नहीं, चला जा। काहे के रहे देई? नहीं, जा दे आवा। एक बात मान ला, न लेके जाब, ना आवे देब। हाँ, बतावा, हम तोहार बात कुल मानब हो। न खिचड़ी लेके जाब, हाँ। न तोहरे नैहर खिचड़ी में आवे चाहे। नहीं। हम खिचड़ी न ले जाबे। काहे हमरे नैहरे से ना आए? तू काहे हमरे नैहरो बार बार चला जाता? मालूम जाता जना हमार भाई बाप फेंका पुआरा हैं, जब जैसे, तब नैहरे चला जैसे तो जाता। अपने नैहर में कलकलात तोहार, वैसे उहू के नैहर यही है। अरे नहीं, हमरे कलकलात नहीं है, हम कहती जा दे आवा वहीं लागे। हाँ, तो माइक सामान कहे, पैक करे न कहे है, हाँ। जा पैक कराई ले, ओकरे बाद हम दे पहुँचाई दे। ठीक बा। जा। जा तू माई संगे पैक करावा। माई संगे पैक करावा? मार चलत नहीं, कौन दे? तोहार चले का हो? तोहार चले का हो? मेहरारू अगर रद्दी रहे ना, जैसे वो बोले, सीधा ओनही के लइया, कतौ जिन लइया, केवल उनके बहनी के लइया, उनके भाई के ऊपर लइया, उनके माई के ऊपर लइया, कैसो मेहरारू है, सुधर जाए, ये तो भाई, ये तो लतखोरुए मेहरारू है, जिंदगी ना भुजाने हमार बाटे। चली देखी माई पैक करत बा, लेके रही हम। अरे, ये बूढ़ा का इतना तैयारी तैयारी में जुटी हईन? अच्छा, खिचड़ी के तैयारी करत हईन। हाँ, हमें सके देखो त हमार सके विदाई जब जात नैहरे जात कहीं, त 1 किलो गुड़ तक ना इनके जुहात है। और बिटिया बिना देखा दू दू बोरा लाते हैं। ते देखी का का बांधे हैं। चल अबे बांध देहे है कुल, अब बच्चे ना देखा थन, ई तो वजन बा। ले चले है। हे अम्मा, अरे काहे इतना मेहनत करता हूँ, कहाँ धरे के बतावा? हाय बाहर वहीं है। अरे मोरी माई, अरे मोरी माई रे अम्मा, काव भारी है। अरे, छोड़ा, छोड़ा, हम धई देते हैं। चल। अरे का बुढ़िया भारी है। हाथ मारे बा। बच्ची कहाँ बाटे हो? का भवा है? अरे बहनी, अब कहे कि आवा ले चला खिचड़िया ले जा, बिट्टी के दे आवा। हाँ। अच्छा, इहो जाए का? हाँ, इहो जाए। दे देखी। अरे, तो ना उठे है। ये अम्मा काव धरे हउ ये में? अरे का धरे है, लाई, चिउरा, गट्टा, इहे कुल बा। ओमा चाउर रहा है। लागत त ना ओधा लाई गट्टा में भरब, एक तो उठत ना, रच्चो हिलत ना ही। अरे तो हम इतना वजन बतावा, लाई गट्टा बा। अरे तब मैं जनते हो, लाई बा, ढोरी बा, चाउर बा, गट्टा बा, ओमन तो अनी है, और कुछ बात है सामान। छोटकी कहाँ गई? अरे उनका से कहे तो कानी कहाँ चली गई हैं। छे बात लागत है, नहीं। छोटका के पता ना है बा कि गठरी दू दू ठो बन्हन बा। बच्चे आवा हो, बच्चे अब तन लेके जाए, हम बहुत जड़ात बाटे हैं। अच्छा, ठीक बा, तब उठा उठा के तू सब धरत जा। हाँ, भैया ले चला तो, बहू ले आवत चला, ही हाँ। आग लगाई के। अच्छा। हाँ, बचा के लिए उठाया। अरे माई। अरे उठा भैया, चाउर फाउर हो गया है। आई देखी, इतना जल्दी जल्दी काव बांध के तैयार। ए छोटका, का तू कहाँ रहू है? आई ही बाहर में रहे। हे दीदी, जानतू नाई, कहत रहे ये साल खिचड़ी ना देबाई, बताओ, उनकर बहिन ना आई हन, खिचड़ी ले जाए बिन तैयार हन, वही बिन होत रहा हमसे उनसे। हाँ, अरे हम उहे तो हम बतावे आवत रहे हैं। का भा? जानू, दुई बोरा बांधे हैं, दुई बोरा। एक छोट का भी, एक इतना बड़ा बा, हमें लगत 1 कुंटल का बा। पता है, छोटका तो भैया हम जैसे तैसे उठा के लेके आए हैं, वो बाहर में धरे बा गेटक लगा। ई ना भरत का हुआ इनो घरे में का से? पता जना, हम बोरवा के अंदर घुस के देखत है, मोस बकायदा बांध बूंद देन, भैया का हन उठा के लेके आवे बिना। छोटका भाई जैसे तैसे हमसे उठा, ऐसन कर तू ना, हाँ। हमार बात माना, आवत हिन त लड़त झगड़त हिन इतना। लड़त झगड़त हिन, हमरे बेटवा भी ना, बिटिया भी नाई बानी ना, पहिले बिटिया के दे भी ना, उहे कहत रहे, लपस हमरे भाई बाप के ऊपर चढ़ गए हाँ, तो कुल छोड़ा, हम तो एक ही बात बोलब। हाँ। अबे दुनिया भीतर हेई वाला बोरवा हटाए काहे न देतू? किधरे से? भैया, अरे हम ही धई के गए हैं। बुढ़िया पूछे तब? पूछे त आपन जवाब दुहू। तो हाँ, तब का, ऐसन थोड़ू बा खिचड़ी देख बा, हमार पूरा घर लुटाई देई। और का एक ना? बोरिया सरकाई लेई। हाँ, हमार का है, हमार भतार कमात है ना कि हाँ, हमारे जरी जात बा, हमें का दिक्कत बा? तोहरे कमात बा, कुल लुटा लुटा बहिनी के त घर भरत है। बहिनी के भरत यहाँ, हम अघवाई देब, हम समझ ला, आज हमारे बहुत खराब लाग रहा, लेकिन हम बोले ना, बस ये समझ ला, उल्टे उल्टे जवाब हमार देत रहे। हमरे ना बहुत बुरा लगा, हम कहे के दइए तोहसे बताए ना, काबू दीदी के पता चला तब ना बताए। चला रच के पकड़ वाली बोरवा, आवा। आवत नहीं ना? नहीं, आवत नहीं, आवा। चला। हे सुना, अगर बाद में कुछ कही तो हमरे ऊपर नाम जिन लगाऊ। हाँ, नाहीं तोहर नाम ना लगाइब, आवा। चला पकड़ा। हला तोहर मूड़े उठा देते, तू उठाऊ तो काहे? अरे ला यार। अरे जी यार। ये यार, का भाई तो गाड़ा ताटे। हटावा जा कुछ भी होए। ये आवत हन, बगल हो जा, बगल हो जा। अरे माई सच्चा। उठाओ माई, उठाओ। अरे बेटवा। उठाओ। आराम से भैया, आराम से। अरे राम रे। हे भगवान। ये माई ओके बन्हवाई लेके। चला, चला, चला। बचा, बचा, गिरे न पावा भैया। अरे माई रे। अरे राम रे। बड़ा वजन बा। अरे राम रे। अरे ए भैया, अरे एक बोरिया और बाटे है। एक बोरा बे और बा? हाँ। कैसे लदी माई कुल? लद जाई भैया, ज्यादा ना है, वो थोड़े बाटे है। जानत है माई, बिटिया के ममता बहुत बा तोहई। चला ठीक बा। कहाँ माई? अरे भैया, का भा बोरवा? यही ठेरई रखे रहे हैं। अरे घटरो चोर भाई, मोहर बता हुई तो है। अरे हम आरती दोनों टेका के रखे रही हैं, आई है। आरती, तू? हाँ, हाँ। अच्छा। अब ये यार देखा ही है, कुल काम पूजे के होए हैं। ओनाई हटाए होई हैं यहाँ से। कितना इन्हें गायब कर दिन? चुरा लिए वही हैं। चल, बोलावत इन्हें के, बोलावत इन्हें के। हम दूर बान्हे हो ना, हम खीरी लेके जाब ना अब। आरती। एक अम्मा। यहाँ आवा। माई, घटुड़वा चोर कहाँ से आई गया? का जनी, ई बतावा, अब मैं तोही टेकवा के लिया बोरवा हमारी इठिन धरवाऊ ने। हाँ, धरवाए तो रहे, का भा? का होई गे माँ बोरवा? हमका का पता, हम तो तोहरे सब समनवा संगे जमा के लिए रहे। अब ये माई, अब हमरे गुस्सा लागत बाटे। हमरे एक चीज समझ ना आवता, एक्कई बहिन बा घरे में, इतनी मेहरारू हन, एक्कई बहिनी की खिचड़ी दू बोरा दे में सबके नेने में आवत है। तौने एक छोट, एक बड़ा भरे रहे भैया, बड़ा दोनों नाई भरे हम। केकर जर गवा है जो ऐसे कह दे, हमें तो ना पे तोर संगे छिनमार के हम खुदे धरवाए हैं। तोहरे दू जने के हाथ होए है, तीसरवा एक बोरा रखे रही माई और यही। अरे खुदे टेका के लियाई रही हैं। अच्छा। कहा तही, जब हम ही कुल करे के रहे, तो का करे के लिए धरवाई हम? अब ये ए पूजा, पूजा, ने आवा। का हो? ई बतावा। हाँ? बहिनी की खिचड़ी हमरे जाए कि ना जाए? आज काहे ना जाए खिचड़ी? इतना प्यार से पूछा था भाई, हम तोसी काहे के जा दैया ना? अच्छा, एक ही बोरा रखा रख के गायब कैसे? बोरा यहीं रहा? हाँ। अब बोरा हमें का मालूम कहो, हम तो बाहर में रहे तोसी बतिया ने। अच्छा, ई बतावा। जाए दे, अच्छा। खिचड़ी अगर गायब हो सकत है, अगर हम चलो जाब एक बोरा लेके, अगर खिचड़ी मोहारे से गायब हो सकत है, तो उसमें मेहरारू हो, तुहूँ सबको गायब हो सकत है। अब नाही, अब जैसे दुआरे मोहारे रखत गा हत, केहू उठा ले जाए बाहरे, केहू भी आवत जात, कहो बड़का। और कहीं मोहारे धरवाए रही ना माँ। ठीक बा। ई बतावा, तो तू सब यही बैठी रहू है ना? कहाँ बैठी रहे? ओही, आई कुर्सिया पर। हम तो होवा गए रहे, नहाए कपड़ा माई, तू चुप रहा, खिचड़ी न जाए तोहरे बेटी की अब। तो अउबो न करे कहीं से। काहे के नहीं आए अम्मा? कैसे नहीं आए? हमारे सब नैहरवा से अउबे के रे। कैसे तो ऐसे के नैहरवा से आए? अब या हमरे बिटिया के दोनों का फाटत बाटे, तो ओनहन भौजाई ना फाटे? तोहर माई उठाई थे। अम्मा हो देखा, हम तो कुछ बोले नहीं। है। हमें सब ऊपर ये इल्जाम लगाई रही कि पतोही चुराई है। खिचड़ी न जाए, लेकिन खिचड़ी कतौ से आए नहीं। खिचड़ी नहीं आए। और आए तो उही गोड़े लौटवाऊ। हाँ। भैया, आपन खिचड़ी अपने घर ले जा। हाँ। कैसे तू लौटवाई देबा? अगर हमरे नैहर खिचड़िया तू काहे लौटवाई देबा? आज जब घर ढुरवा चोर हो गया, महतारी अपनी बिटिया ही देता है, अब सामान ये रखे से, सामान ये मुहर से गायब हो जाता है। अब के गायब किए बतावा? भैया, हमें तो कुछ ना पता, हम तो रहे बाहरे। सुना पहिले, तू बाहरे बाहरे है ना, घर ढुरवा चोर के हो सकत हो, तार माई होई, चोराई धई देत है, नाम लगा दे, पता ही है। हाँ, वैसे तो इहे हो सकत है बड़की। वैसे ही, जब तोहार भाई अइहे ना, जब लौटाऊ ना, कह दे, "वहाँ ससुर देवइये ना रहे, तो ले चला गए।" ऐसे माऊ का टेंशन मत लो, माई खिचड़ी न जाए और न खिचड़ी आवे दे। हाँ, चला ठीक बा। क्लियर बा। चला ठीक बा। और अब चाही ना, कहू हो कबूल कैली क्या, कहाँ बा खिचड़ी? पता कैली? कैले पता। पता कैली? हाँ, पता कैले। ई बतावत जा। हम तो बतौते ही। अबे कुछ बिगड़ा नाहीं बाटे। जैसे चाहे तो उसमें गायब किहे होवा, चाहे ना गायब किहे होवा। हमें तो देखा बिल्कुल नाहीं पता है, हमहू नाहीं पता। हम बतिया का कहते, पर बती सुन हमार। हाँ। अगर तोहरे नैहर से, या इनके नैहर से जब कोई आइ जाए, जब वही गोड़े हाथे लौटाइ देबै, तब तोहन से फटे कर लाए। हमरे भाई संगे ऐसन किए ना। लौटाइ देबा? हमरे नैहरे में तो केहू बटबो नाहीं किया भैया, सब रहत हैं दिल्ली बम्बई, तो हमरे यहाँ से तो आए ना, हमें बिना पैसा आइ गवा बा। बाकी रही दीदी इनकर छोटका वाली बात, आपन निपट ली। बड़का हमें फंसावत है इनका। ठीक बा। अब इनके नैहरे से आए ना, हमरे नैहरे से अउबे करे। हम कुछ कहत है, के बचा तोहार नैहर? ऐसन करा, दुन जने बैठ के बतियाए ले, का है का नहीं, हमें तो ई बारे में पता नहीं, और हमरे बारे में कुछ बताओ जिन, तो हम वो तोरब हम। ए बड़की, ए दीदी, आवा से घर में हेर ये कि जने बूढ़ा चोराई घरे में हमार से नाम लगाई दे। आवा। हाँ, चटनिया खुद धई के चलते हो, हेरे लाज नहीं लागत? अब तू चढ़ाए रहो, हम बता दे। चुपचाप ना बताई दे, नाही ते तोहरे नैहरे से आवत हो, लगता है नहीं कुछ मिली विली वाला बा ना। कुछ बहाना बनवाई बताऊ, और चला घरा में। दुल्हा तोहार है, तू हर हर का मक्सा लगा, चुप नहीं जा, बनावा ना। हम कुछ कहत है, अगर खिचड़ी न जाए, खिचड़ी तोहरे नैहरे से तो कहत है ने, हाँ, वही बोड़ियवा है, लागत कुकुरा हीच के लाइक वाह कही आई बा। अरे देखा, फारे और इतना आई बा। अरे बपई रे बपई, जब सरम, अरे माई, अरे, जब हमसे ना उठत बा, ई कुकुर हीच लइ जाए। अब कुकुर के केतना तोहरे थोरुन बाल बाटे, कुकुर है, मोह जांगर ताकत पूरा लगाई खींच लइ गई के। हम लइके जात हैं खिचड़ी भाई, लेकिन चोर तुहिन सब हऊ। चोर तुहिन सब हऊ। चोर, हम चोर नाहीं है, समझक नाहीं। अब दुआरे खटिया रख देई, और कहा कुकुर खटिया घरा दूसरे खेते में लेके लगा बाटे, क्यों माने काई? सुना पहिले, जानत है, हमें लागत घरे हमही दुई तीन जने हई, और बड़का रही छते पे, हमें लागत ना उन्हीं काम है। अब केकर? अरे बड़की जेठानी जौन अबहीं में में बोल के गई है, सोचे वहीं ऐसे धाई देत है, घर राख धाई देब। अब तबे तो कहिन है कि हमरे नैहरे से खिचड़ी अउबे नहीं करे। जा। वो नहीं काम है। उठावा, अच्छा। उठावा मुड़े पे। तो तू कतौ हमरे पर गलत शक नहीं करता। मुड़े उठा, बताई तू। उठा। अरे मोरे माई रे। वजन बा। माई पता ना कुल गुड़े भर दिए काहे माँ। अब गड़त बाटे। यहीं बिटिया के लिए सोचत होई कितना पाई, कितना भर के दई दे। अरे। वही हरदम खाई, चापे रहा था बिटिया के लिए। माई। का भैया? यही देखा है। कहाँ रहा बेटवा? हाँ, ये आ बोरिया। कहा बना? कहा तुम कुकुर घर आए ले गए? ए भैया, हमसे तो से उठते नाहीं रहा। हम आज बड़े मेहनत से काहे गुड़वा ज्यादा भर तोर दुनो पतो चोट्टिन हईन, तोर दुनो पतो बिटिया जलत हिन, यही के रहते अब कहा, अउ जले दी महू कहा, हम तो खिचड़ी मिल गए। जब कहे तोहरो भाई बहुत, तोहरो भाई हैं, तोहरो बाप हैं, दुबारा से लौटा दे भाई। उहे तब धीरे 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 भेद खुला है, तब कहें कुकुर घर ले गए। अच्छा। अब कहा के सुधारे को पतो के, जब उनकर भाई बाप आई हैं, पूरी कहानी बता देवे छी। हाँ, हाँ, बता दी है। हम बताब तब हम झगड़ा कर लें, तो बताब न झगड़ा कौनो करी है। अच्छा, अब बांध के चला जा भैया, हमरे ठंडी लागत है। जा माई, जा, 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 जा। जय भोलेनाथ। पहुँच जाई इतना वजन गठरी लेके छो। अरे राम रे, अरे राम रे। माई से फोन लगाई, हमरे त लइके गए न, देखी हमरे कहिया भेजत ही। अब चार दिन, दुइये दिन खिचड़ी बाटे, आ जात कम से कम लड़किया पड़किया खाते न त। ये सभी पता न कहाँ मोबाइल धइ सोवत हिन, फोन घंटी टीन टीन जाते सुनात नाइन बहिर भई हैं। हेलो, अरे माई पार लागी। सब ठीक ठाक है माई, कहत रहे कि कुछ याद वाद बा कि नाहीं तोहरे? अरे तीने चारे दिन खिचड़ी बाटे, तब हम कहे फोनवा लगाई देई, आए कहिए, लड़कियन रोज कहत हन, "मम्मी, मम्मा, कहिए खिचड़ी लइके अइहीं, कहिए खिचड़ी लइके अइहीं।" हम कहे बतियाई लेई। का भा? अरे माई, तोरे रहत बे भौजी कैसे मलकिन होइ जइहैं? अच्छा, तू मतलब गठरी उठरी बान्हू, हमें देवे पे न उठाई के रख दिन, गठरी खिचड़ी न जाए। ऐत का हम बुढ़ाई गए, पुरान होइ गए, हमार उमर समय बीत गए, हमें खिचड़ी ना आए? पहिले तू ई बतावा, पतोहू के एतना मन बड़ कइ देहे हउ कि तोहरे सामने पतोहू तोहार लड़ लेत आटे? हमें खिचड़ी कर मतलब तोहरे पतोहू के राज आइ गया, हमें खिचड़ी ना आए। तोहार कहे के मतलब इहे बा ना? ठीक बा माई, कहा नाई बा, जैसी करनी वैसी भरनी। लेकिन माई भौजी त देखै ताकै में अइसन नाई लागत रहिन कि अइसन निसर जइहीं और अच्छे खानदान के अच्छी संस्कारिक बहू लियाई रहू। अब हमरे ननद के का, हमरे ननद के आज हम बांध छान के देहे लई ओई के गएन, हमरे बिट्टी के पापा। हाँ, और का, आज खिचड़ी गई हमरे। कैसन नाटक किहे रहे। अरे ननद के खिचड़ी देइ के भत का नाटक करब, हमरे ननद के दुद्दू बोड़िया गा है, एक खना दुद्दू बोड़िया गा। तू सब तो जिंदगी भर हमें जब से बियाह करा एक बोड़िया तो देत है। का? के फोन करे रहा? अबे तो खिचड़ी लेके निकले ना, तब से को फोन कइ देहन, केकरे लगे फोनवा करे रहन? अच्छा, एकर मतलब तोहरे से लगे कुल फोन कइ के दागेन है कि ऐसे ऐसे होत रहा। ई नाई, अच्छा माई तही बताओ, हम हरकत मना नाई करत रहे, जब उनकर बहिन ये नाई है तब हम मना किहे कि ये नाई है तो का खिचड़ी लेके जात है, तो हम कौनो गलत किहे का? अच्छा, तो अब तुहू सब उन्हीं के पक्ष लेके बोलबा, सास ससुर खइहैं, तो लइत गएन ना, तो भौजी का जरूरत रहा जौन हमार खिचड़ी बताए, तू महतारी रहू, अबे तू हऊ गठरी बांध दू, तो उन्हीं लेके आवे देख चाहत रहा ना, तो कैसे वो उठाई धइलिन, उनकर कैसे हिम्मत पड़ी है? कैसन बहुत हल्ला के हो दुलहिन? हमरा तो बूढ़ा रहिन। अच्छा चला ठीक बा, रखा बहन करत है। कैसन बहुत हल्ला के हो? भाड़ में जाए भौजाई हमरे घर के मलकिन। का अम्मा? कैसन कहत हऊ है? का करी अम्मा, नैहरे फोन। का भा, सब ठीक बा? हाँ, सब ठीक है, जौन होइ के रहा तौन तो होइन के। का होइ गे? कुछ नाहीं अम्मा, हम इहे चाहित है, इहे जानित है कि अगर हम केहू संगे बुरा करत है, तो हमरो संगे बुरा होई पिने तई बा। जौन कहा नाहीं बा, सामने से कुछ कहबू, आड़े से कुछ कहबू, सामने आए के बाद पता चलिन जात है। का भा तब तो बहुत गलत भवा हमरे संगे, जाइत है। अरे कुछ बताबू? इहे कि अम्मा, अब बिट्टी जौन खिचड़ी देबी ना, कहे अम्मा बतावे ना चाहे, बोड़िया सोड़िया हम उठाई धरे रहे, जौन ये करे रहे, तहार बेटवा जाई के हमरे नैहरे बताई देहेन, त हमरे माई बाप इहे कहत हन भाई भौजाई कि जब तू अपने ननद के देबिन खिलाफ हऊ, त इहाँ तोहरो भौजाई तोहे देबिन खिचड़ी खिलाफ बा। तो सही तो कहेन है, उहे कहावत जैसे करनी वैसे भरनी, जैसे हे अम्मा, हे हम कान पकड़त है, आज के बाद तू बिटिया के जहन्नुम चाहे कुल सरबस उठाई दे दे, चाहे जवन मन तवन करा, हम कुछ ना कहब। हमरा उ ननद हइन, जवन हमार फर्ज होता, हम भौजाई है, जहाँ समसी होइ सके हमहू करब, लेकिन ननद के खिलाफ हम कभो जिंदगी में हम ना जाबे। अरे तो तोहार घर दुआर थोन उठा के दे देब, तोरो सबका माँ हमें बाटे के, हम घर दुआर नहीं उठा के दे देब। सही कहा था अम्मा, जाए तो कौनो बात नहीं, लेकिन आज हमें बहुत टेंशन बा, हम चला टेंशन जिन ले, उतना चला से फिर बांध देब, लड़किया खइहन, एका टेंशन जिन लेवा करा।